काका। हाँ भैया। तमकुइया बनाओ, हमहू खाबे। खा लो, खा लो। का करी काका, हम बहुत दुख के मारा हैं। का भाई? अरे, हमरे मलवा के परसों शादी है। हाँ। हम ई सोचित है, उ जब जाई तो ओकर दुल्हवा सुहाग रतिया मनाई तो हम कैसे रहबै? तब का करबो, तो दुनिया के रीत रिवाज है भैया। बेड सजावा रही पहिले, और फिर दुल्हन जाई होबे वल्ली, फिर दुल्हवा आई, तब पहिले गोड़वा से छुई, तब अब तो लहंगा रहत है, तब सरकाई है। अरे अब बस काका, रहै दियो, नाहीं तो अब्बे करेजवा फाट जाई, हम मर जाब, बचब ना। नहीं, मरे कवन फायदा पैबो, मरो ना, अब नाई कहब हम। यस नाई कह सकत ही काका, उ कसम खाए रही कि हम कुछ हुए नाई दियबै। अरे तू रह जाबो वंचित वराय, पावर के गोली आवत हो तो ऐसे खाए। अरे अब तू थे अब काका हम यही लागे जाए गुप्ता ही सल्फास खाई लियब लाई का।